या मुइली, फोन वोन कइ लीन कर, नाई हम मरि जाब जहरवा खाए के। तैसे जब 50 चक्कर कही थे कि फोनवा उठाए लीन कर, त तैं फोनवा नाई उठावत ही जल्दी। करत करत फोन हियाँ बिजी, बिजी, बिजी। हाँ, ये कुल बतावत है। और लगा लिया फांसी, नाई खाए लिया जहर और जाब हम मर। हाँ, और नाई तो बतवा लीन कर चाहे एक्के टोक। जान ले, हमार जियरा गए बहुत कचाए। ना मुइली। ये कल्लू, अब जवन कहो तवन कहो, अब दोबारा अइसन शब्द यह जबानी पर अपने लायो ना। एका जान लियो, मने दादा रे दादा, हम तुका जान से ज्यादा मोहब्बत करित है, और तू जवन है जहर खाए लेबो, फांसी लगाए लेबो हम्मे खत्ती। का बताई, जब तू फोन करत हो तब कब्बो सही टाइम से फोन नाई करबो। कहूँ आजी बैठी रहिहैं लगही, कहूँ बाबा बैठा रहिहैं, तो कहूँ केउ रही, तो कहूँ केउ रही, तब तू फोन करबो। और तनिक भर जौन है, कबो अइसन फोन नाई करबो कि हाँ, सही टाइम से फोन करबो, बातचीत होइ जाए। जब कहूँ भीतर बहिरे जाइत है, तो वहीं चोरी में लेके जाइत है मोबाइल, तो कहूँ मिस कॉल मार दिहन, पैसा वैसा है तो बातचीत होइ गए, और नाई बतिये नाई होइ पावत है। अरे, ई घंटी के बजावा रे मुइली, के बजावा घंटी दादा? इतना वीरान सुनसान मा आवा गए बतुआए तो हियो घंटी के बजावत है। अरे देखत हो मुइली, कितना दुश्मन फैले हैं हमारे, आय? प्यार के सितम पे जुल्म ढाने वाले, नहीं करने देंगे हम लोगों को, एक नहीं होने देंगे ये दुश्मन। हाँ, वहाँ तो गाँव में घर पर वहाँ ललका और दखिनहा हमेशा पीछे लगी रहती हैं, और यहाँ परिंदा भी पर नहीं मार सकता जहाँ पर, वहाँ पर भी घंटी सुनाई देती है। लगता है हम लोगों का जन्म का मिलन नहीं हो पाएगा मुइली, अब क्या करें बोल। अरे तू जान नहीं पायो, ये घंटी के आवाज हमरे दिल से निकला है, दिल से। जौन तुहें इतना मोहब्बतिया करी थे, इतना प्यार करी थे, इतना दुलार दिए थे, ये हमरे दिल के घंटी हुए, तू झूठे डराई गयो। हाँ। सही रे मुइली, अरे हम तो डराई गए कि जानो प्यार के दुश्मनवे यहूँ पहुँच गए आए के। बताओ रे दादा रे दादा, हमार तो जियरा धकर पकर हुए लाग तुरंत, जानो बे भगही के परी। हमरे नाम के घंटी तोहरे दिल मा बाज, हम बहुत प्रसन्न भैन मुइली, बहुत खुश भैन हम। बोलो तू काव लेबो, हम तुसे बहुत खुश हन, जौन मंगबो, जौन लाग तुहे दियब, चाहे तू आसमान के तारा मांगो और चाहे जौन तारा मांगो, लेकिन लाए के तोहरे कल्लू तोहरे चरणों मा हाजिर कइ दे हैं। मांगो मुइली मांगो, जल्दी मांगो। अरे नाही, कुछ नाही चाही कल्लू, बस तुका हम दिन रात ऐसे देखा करी, हमरे कल्लू ऐसे हरा भरा रहें, खुश रहें बस, और कुछ नाही चाही। अरे नाही मुइली, मांगो, मांगो, तोहरे ऊपर जीव बहुत प्रसन्न है हमार। तू जौन मंगबो तौन तोका हम लाके दियब, चाहे चोरी डकैती कई के लेके अइबे, चाहे मेहनत मजदूरी कई के लेके अइबे, चाहे जौन कई के लेके अइबे, चाहे केहू कहिया मार के लेके आवे के होए, लेकिन तहार हम ख्वाहिश पूरा करेंगे। हाँ, मांगो मुइली, कल्लू से मांगो, मांगो जल्दी। अरे वहीं रहाई दियो, जब कमाए धमाए लाग्यो तब ले आयो, जब चलब तोहरे घरे दुआरे तब लइके अइबे करबो। हाँ, जौन तोहरे कमाई में यहाँ आटी चूरी, जौन लइके आयो, जौन तोहार मन कही, जौन हमरे में यहाँ कमी कसर देखियो कि हमरे मेहररुआ के ई ना है, तौन लावा की हो। बस मुइली बस, अब हम जान गए तू हम्मे कितना प्रेम करती हो। हमार बात नाई मनती हो ना, पछताबो, पछताबो बच्चा, पछताबो। अबहीं मांग लियो, समय है। जाओ, जब नाई मानत हो, हैं, कहीं से रहाई दियो, लेकिन जाओ, जब नाई मानत हो, तो एक ठो 1 किलो के हमें वो मंगवाई दियो, पपाया के क्रीम, 1 किलो वाला ओका मंगवाई दियो, और जौन उ हल्की गुलाबी, गाढ़ा वाला नहीं, हल्की गुलाबी लिपस्टिक मंगवाई दियो, और एक ठो एकदम बिल्कुल रेड रहे, रेड, प्योर रेड रहे, लाल वाला एकदम, वो वाला एक ठो मंगवाई दियो लिपस्टिक, और लिपस्टिकिया मंगवाओ 5-5 किलो वाला, जाने हो, ताकि जल्दी खत्म ना हुए, चले कुछ दिन। ना मुइली ना, हमरे साथे ऐसन ना करो दादा, हमहू आदमी होई। अरे 1-1 किलो के लाली लिपस्टिक और क्रीम पाउडर कहाँ आवत है 5-5 किलो के दादा, कहाँ से हम लेके अइबे? आय, कारखानवा में यहाँ जाके ऑर्डर दे, जहाँ बनत है, तो चाहे तुहे खत्ती 5-5 किलो के, 1-1 किलो के बनी पावे। आय, अरे ऐसन चीज मांगो जौन मिलत हुए लाके दे दी तुहे। जिंदगी में क्रीम पाउडर नाई लगाए हो, का लागत है? तब्बे तो हमहू से ज्यादा करिया हो तू। अरे भैया देखत हो, अरे हमार रानी काहे रोवे लागी दादा? अरे मुइली काहे रोवे लागी रे, का भय? अबहीं तक के हमें केउ करिया नाई कहा रहा, तो हमें कहा तो हम बहुत ज्यादा करिया ही हो। हाँ, हाँ। अरे ना, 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 ना मुइली ना, रोएउ ना तुम, जबान हुए भाई फिसल जात है ओकर काव, हैं? अब तोका ई कुल थोरे कह सकित है, लेकिन चलो कहि दिहन तो का भा, तोहरे तो हुई, तोहरे कल्लुआ तो हुई, तो दूसरे के हुई? चुप होइ जा हमार रानी, चुप होइ जा।